माई रे। का भतुर्रा वाली? अरे मग्गू के बाबू, इतना तेज बिजुलिया कड़की कि हमार करेजवे बटुरि गा। तुर्रा वाली, भगवान बहुत जोर लगा के गरजत हैं, लागत है बरसक पूरा मूड बनाए लेहे हैं। हमें तुहें बेमारा मूंदे न दीहैं, चला उतर चली। आ रा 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 भैया, वीडियो का ट्रेलर देखी, मजा आवा। पूरा वीडियो देखिए तो आपका और मजा आए। और भैया, अगर आपका हमार वीडियो देखे के बाद में मजा आए तो आप हमरे वीडियो का लाइक कर दीहें, और हमरे यूट्यूब चैनल पे अगर आप पहली बार आए हैं तो आप हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दीहें। तो चला भैया, फिर आज के वीडियो देखा। तुर्रा वाली, ई वाला खपड़वा यहीं लगाई दियत हई। नाही, उ वाला खपड़वा हुआँ ना लगावा, उ वाला खपड़वा हियाँ लगावा, ई वाला खपड़वा हुआँ लगावा। काहे हुआँ छोट भौ बाय और हमरे लगा बड़ी भौ बाय, पूरा भम्बाड़ा। ठीक है, लावा, उ वाला खपड़वा हियाँ लगाई दियत हई और ई वाला खपड़वा तोरे लगा लगाई दियत हई। ठीक है, लिया लगाई दिया। तुर्रा वाली, लगाए दिहन, भौ मूंदी गए। लिया, अब ई वाला बेवारा मुंदा। हरिया बपई रे। का भा तुर्रा वाली? अरे मग्गू के बाबू, इतना तेज बिजुलिया कड़की कि हमार करेजवे बटुरि गा। तुर्रा वाली, भगवान बहुत जोर लगा के गरजत हैं, लागत है बरसक पूरा मूड बनाए लेहे हैं। हमें तुहें बेमारा मूंदे न दीहैं, चला उतर चली। अरे मग्गू के बाबू, कैसी बात करता है तू? भगवान जोर लगा के गरजत हैं, बरसक मूड बनाए लेहे हैं, तो मूड बनावे दिया। तू जोर लगावा और मूड बनाए लिया, जितना बेमारा बा सब मूंद डारा, एकरे बाद उतर चला। अब यह हमें ना नीक लागत। अरे नीक लागे चाहे बेकार, जौन कहत ही ओका करा बस। हमाई भगवान मौका देहे हैं, बरसत ना है, केवल गरजत है, तो छाव नीक ना लागत बा। लेकिन जो छाय लेबा और घर के अंदर मोल लेबा, भगवान बरसिहैं, अक्को बूंद पानी ना टपके तो बहुत नीक लागे। अरे बपई हो, अरे बपऊ गिरेन, उ, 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 आ, आ, आ। अरे बपई हो। का भा तुर्रा वाली, टूट की बचा? अरे दहिजरऊ, टूट नाई ना। तुर्रा वाली, बचा बाय? अरे मग्गू के बाबू, कन्हैया हमार दोना होई के बाय, दर्द के मारे बा बा करती बाय। तो तुर्रा वाली, बतावा, काव करी? अरे मग्गू के बाबू, काव करबा काव, हमें डॉक्टर खिया लेके चला। तुर्रा वाली, 10 मिनट रुका, दु चार भौ बची बाय, ओका मूंद ली, तो तुहें डॉक्टर खिया लेके चली। मग्गू के बाबू, हमसे ढेर टिपोसी ना बतिया, हमें सीधे डॉक्टर खिया लेके चला। अरे तुहें कौने डॉक्टर खिया लेके चली, यहू तो बतावा। अरे पगौती कटऊ, चाहे जौने डॉक्टर खिया लेके चला, चाहे नौवा खिया ले चला, चाहे ननकुआ खिया ले चला, चाहे बंगलिया खिया ले चला, चाहे जंगलिया खिया लेके चला, लेकिन हमें लेके चला। आ, बहुत तेज चिलकत बाय। आ, ऊ, आराम से, हच्चा ना लागे पावे, हच्चा लागे पे बहुत तेज चिलकत है, जियरा हमार निकर जात है। अरे तुर्रा वाली, हमरे सब मनई होई, साकर गाड़ी ना है जौन हच्चा ना लागे। थोर बहुत तो हच्चा लगबे करे, काख पाद के समझ लिया। अरे बपई रे, अमही की जो बदरवा गरजत, हमार करेजवा हिल डोल गा। अरे तुर्रा वाली, करेजवा का थाम के रखा, हिले डोले न दिया, नाहीं तोहार जियरा यहीं निकल जाए, तुहें डॉक्टर खिया ले जाए, कोनो फायदे न मिले। आ भगवती कटऊ, तू तो मनौते यहाँ कि हम मर जाई। उड़ी बाबा, बहुत जोर चिलका, लाग के हमार जियरा निकल जाए। तुर्रा वाली, तोहार जियरा निकरा ना है। अरे दहिजरऊ, तोरे मनाए से हमार जियरा निकल जाए कि जब भगवान चाहिए तब निकले? तुर्रा वाली, भगवान चाहे या ना चाहे, लेकिन हम तुहें बहुत चाही थी। मुआ। अरे दहिजरऊ, चाहे चाहे बाद मा, पहले डॉक्टर का बुलावा, हमार कुछ सुई दवाई करें, हमरे देहिया में बहुत पीरा बाय। आ। अरे तोहरे घरा कौन डॉक्टर है, जौन डॉक्टर का बुलाई, जौन तोहार सुई दवाई कराए? अरे पगौती कटऊ, तू काहे हमें घरे लाया? काहे ना हमें डॉक्टर के लेके गया? अरे ये आफती मा तुहें कौने डॉक्टर के लेके जाई? देखत ना है बादल गरजत बाय, पानी बरसत बाय। आ, ओ, ए, ओ, आ। मग्घू बेटवा। का है? अरे बेटवा, हमरे पेटवा में बड़ी जोर पीरा उठती ब्याय। कनिहैया के दर्दिया पेटवा के ओरिया बढ़ती ब्याय। पेटवा में हमरे खोचहा मची ब्याय। डॉक्टर के ना सही तो हमें लेटरिंगिया तक तो लेके चला। अरे तुहें कैसे लेटरिंगिया तक लेके चली? देखत ना है पानी बरसत बाय, लेटरिंगिया वाले रास्तों चाटा भा बाय। अरे मग्घू भैया, हमें लेटरिंगिया तक लेके चला, चाहे जैसे लेके चला, काहे हमरे प्रेशर बहुत तेज बाय, हमार धोतिया गंदी होइ जाए तो फिर ये बरसतो म कैसे सुखाए? अरे तुर्रा वाली, प्रेशर थोड़ी कम करा, जैसे अब तक बर्दाश्त किहू, वैसे थोड़ी देर और बर्दाश्त करा। अरे मग्घू बाबू, हमार बर्दाश्त करे क्षमता खतम होइ गे बाय। हमें लेटरिन तक या तो डॉक्टर खिया लेके चला। तुहें डॉक्टर खिया तबे लेके चलब जब पानी बरसब बंद होइ जाए और मौसम बिल्कुल ठंड होइ जाए। हाँ? अरे बपई रे, हमरे पेटवा में बहुत तेज खोचहा मची ब्याय, प्रेशर बहुत तेज बाय, धाय धाय मारत हई, लेकिन लेटरिन तक ना जा सकित। हमरे कमरिया में बहुत दर्द बाय, कमरिया हमार बुआ बुआ करती ब्याय, लेकिन डॉक्टर खिया ना जा सकित। यही कहत है बरसात के मौसम खा चाहे जितना, लेकिन लेटरिन करा बिल्कुल कम। तो भैया, ई वीडियो यहीं तक। आपका अगर वीडियो अच्छी लाग होए तो आप वीडियो का लाइक कर दिए, और अगर आप ये यूट्यूब चैनल पे पहली बार आए हुए तो आप हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दिए। और भैया, अगर आपके कौनो फरमाइश हुए तो ओका जाए हमरे कमेंट बॉक्स मा फरमाए दिए।